अरे हम कहित हन चल घरा। अरे यहीं जनमाछन आए रहो, हम तोहरे कहे से ना रुकब। कहिए आइन, घरे चले के ना कहो। जब देखा तब इनके पता ही नाहीं रहते कहाँ चला जात है। का जनी 24 घंटा निंदियो पूरा होत है कि नाहीं पूरा होत है। एकदम से नौटंकी बनाए लेहे हैं। ए, दिन भर हियाँ सोबे करबा? तब का करी हम? तोहरा शरम ना लागत का? आज 5-6 दिन होइगा, तू ससुरारिन में टिका हौ, तोहर कौनो इज्जत है? अरे हमरे तो इज्जत है, लेकिन तोहरे इज्जत नहीं ना। इज्जत तो तोहरे ना है ना, कौन जरूरत है तुहे ससुरारी में 5 रोज 6 रोज टिके का? हम अपने मन से थोड़ो टिका हन, तोहरे जाति टिका हन हम। हमहीं रोके ही तुहका? और के रोके है? हम कब कहन कि तू हियाँ 10 रोज टिका रहा? अरे तो तू काहे नहीं चलती हो घरा? शरम लिहाज तो है ना तोहरे। हुआँ बाबू गहाँ धनिया काटे और तू जाए थोड़ो सकत कि लाओ जाई कटवाए लाई। अब देखो ले, अब यही लायक हम रहि गएन। ससुरारी में आवा हन, चली धनिया कटावे। तो का करे टिका हो तू ससुरारी में, हमरे ना समझ में आउते। जो हियाँ ही रहबो तो करे के परे, बैठे ना खाए के पउबा। यही कहा थिन कि 1-2 दिन जाओ तो रिश्तेदार, रिश्तेदार, 4-5 दिन रुकि जाओ, चूतिया समझे लागत ही सब। मजा ही धनिया कटावे, अपन हियाँ त गोहूँ काटे जाइत नहीं, हियाँ धनिया काटे जाई। गोहूँ काटे जा चाहे ना जा, लेकिन जो हियाँ रहबा तो करे के परे, नहीं चला जा अपने घरे। ससुरारी में टिके के जरूरत ना है ना। तोहरे जाति हम टिका हन, हियाँ 1 मिनट रुके वाले माके नहीं रहन हम। हाँ, चिल्लाओ ना और पहुड़ के सोओ ना, जाओ धनिया काट के लेके आओ। हम ना जाब धनिया वनिया काटे, हुआँ धनिया काटे जाई। जा काट के लेके आओ, नहीं तो हम परस देब, खायो थरी आज। वाह ले भगवान, कवन कवन दिन हमें देखे के परी। चप्पल उठाओ, उधर है हमार। लेओ। जाई धनिया कटावे। नैहरे आई हैं, हुआँ डीएम बनी ठारी हैं। डीएम बनी ठारी हैं। मुँह ना बनावा, बता दी तही। मुँह हम ना, तू बनावत हो मुँह। हाँ, तो जाओ कटाई के लेके आओ, फालतू बरबराओ ना हियाँ। शरम लिहाज एक पैसा का है ना, आज 1 हफ्ता होइगा, यहीं ससुरारी में टिका है, जैसे लागता नार गाड़ी है, कि लाओ घरे दुआरे जाई। अब बाबू बूढ़ पुरनिया मनई गा हैं धनिया काटे। अरे राम, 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 राम। अरे राम हो। बड़ा घाम बा, बहुत घाम बा भाई। अरे दादा रे दादा, अरे बापाई, थक गयन, बहुत जोर घाम बा। आज हमरे रिश्तेदार आवा हैं, 1 हफ्ता होइ गवा, और खाली घरहिन में खाए हगें, कुछ करे धरे के नाहीं ना, एकदम मारेन जीव कच्चा कइ देहिन। यहू नाहीं कहते कि जाई खेते चला जाई, धनिया वनिया काट लाई, हम काट के लाइत है, जवन लाए पाए लाइत है, वहीं परा बाय। ससुरारी मनई की इज्जत होत है। हमरे ससुरारी में हमें हरवाह बनाए डारे हैं एकदम से। 1 हफ्ता होइ गा है, इनका सबका जवन है हम पहाड़ लागे लागेन। कहूँ ई कराई दियो, कहूँ ऊ कराई दियो, कहूँ ऊ कराई दियो। बताओ, यस होइगा कि हमें कहिन कि जाओ धनिया ले आओ खेते से, कि धनिया बताई दिहिन। काल का गोहूँ तैयार होए, कहा जाओ गोहूँ कटाई दियो। एक जनी घर से हिलबे न करिहें, हरवाह बनिन जाए खोए। जाई धनिया लइके आई हम। अरे, एनही के जाति, ये अगर चली होतिन हियाँ से, तो हम हियाँ 1 मिनट न रहित अपने ससुरारी में। कहाँ रहे हो भाई? अरे बाबू, घरा रहेन। अरे हम धनिया काटत रहेन, सबेरे 4 बजे उठ के गयन और थोड़ बहुत काट पायन, वही लइके आयन। भूख प्यास लागत है रे, पानी वानी ले आवा करो। अरे सोवत रहेन बाबू। सोवत रहो, रतिया में ना सोए रहो का? रतिया में कहाँ सोए रहेन? 20 बोझ धइ दे रहे हो सरसों, पीटत नाहीं रहेन ओका हम, सोवे कहाँ पाए रहेन। लाओ धनिया लेहे चली। लो, उठाओ। रे, देखियो नहीं, झरी जाती है, एका सही पकड़ो। चलो। हरवाह बनि गहन, ससुरारी आवहन, त हियाँ हरवाही करे आवहन हम। कुछ कहत हो? कुछ नाहीं कहत हन, यही कहत हन, इतना सुख मिलता है, का बताई हम। अरे तो ससुरारी में रहबो तो सुख न मिले? देखत हम जितना मिलता है सुख, हरवाह बनाए दिए हैं एकदम से। का गवैया, कुछ बकबकात हो का? कुछु नहीं बरबरात हन, कहित हन कि हियाँ कतना आनंद मिलता है। हाँ। जब से आएन एकदम मजा आइ गे। मजा उबई करे, खात हो, सोवत हो, काम धाम करे के बाय नहीं, मजा उबई करे। वो तो हम जानते हैं कतना खाइत हन। फिर कुछ बोलता हो? कुछु नहीं बाबू, चलो। चलो। हम सुने इनके घर रिश्तेदार आवा हैं, और जब मनई रिश्तेदारी में आवत है तो पैसा जरूर लेके आवत है, 2-4 हजार तो लेके आवे होइहैं, और मेहररुए जेवर पहिर के आवत हैं। इनके खेत कुछ व्यवस्था होइन जे, और कल यहाँ दुई बार एक यहाँ कूदे रहेन, बस और का चाही। अब देखे जाओ लाले क कलाकारी। गाँव में अइसन मशहूर हन हम। अरे दादा रे दादा, तो दीदी पहुड़ी हैं। एको अंगूठी नहीं पहिरे हैं, हाथे कुछ गोड़ो ढाँक ले हैं। अब का करी? जहाँ तक रिश्तेदार के पॉइंट आए, पैसा वैसा पहले देखी, 1000-2 हजार तो लेके आवे होइहैं। कहा कि बम्बई में कमात ही, यही से निकले के पैसा खूब हुए। आहा। का गिनी इतना, इतना बहुत बाय। अब बाद में गिनबे, अगर हियाँ गिने में बाझब तो पकड़ ही जाबे हम। चलो लाले, तोहार काम होइगा। अरे राम हो, एतनी देर होइगा, अबहीं बाबू ये नाय देखाने। का जाने कतनी देर धनिया काटत हैं। एक नींद हमहू मार लेहन। एक जने के बरबराबे करी थी खाली। बाबू फुरे नहीं आए वही। हे गवैया, ये हंसिया ढाई दे हो वहीं। आओ, खाना वाना खाए हो? अबहीं मंजन नाय भाई, खाना के तो बातें छोड़ दियो। अरे तो बराबर काव करा था, खाना वाना नाय खातो। जौन रतिया में सरसैया पीटत रहेने। अच्छा जाओ, जाओ, सुनो, गगरी मा गुड़ रखा हुए, लेहे आयो, हम जाइत है आराम करबे, पानी ले आयो एक लोटा और पानी पी लेबे, आराम करबे हम, ओके बाद फिर आगे काम होए। जाओ। अरे गुड़ नहीं, तुम्हें अब जहर लाके दे देबे। बुढ़वा सार, जब से आएन ससुरारी 5 दिन होइगा, 5 दिन में इनका पाँच करम हुअत है। जहर दे दिए, मरिन जइहैं यहीं। हरवाह बनाए लेहे हैं। धनिया बताए दिहिन कि जाओ धनिया ढोए लाओ। अपना यही मोबाइलिया में घुसर जाओ, यही मोबाइलिया में। का चिल्लात हा? कावा चिल्लात हो? बाबू कहाँ गए? उफारी पर ही गए और कहाँ गए? बाबू के बारे में तो हमरे बोले ना, बताई तही। यही जनमाछा नाय रहो, घरे ना चले कहो। हाँ, तो जाते ना तू। जाते हो ना तू। अपने नैहरे में बाटेन, हम जाई चाहे ना जाई। हाँ, हाँ, नैहरे के बरम ठहरी नहीं हो। जब बाबू पठइहें तब तो जाबे, जब बाबू ना पठइहें तो ना जाबे। अरे बाबू कहवा डंडा लेके मार के भेजे तुहें, तुहें अपने नहीं जाए के मन कहत है। हाँ, तो ना जाबे हम। और जाओ तो चला जाओ, ये ससुराल में छौनी छावे के जरूरत ना है ना। ई सब हम नहीं जानतन, ये काम करो, तुरंत बैग लियो, तुरंत चलो, हियाँ हम धनिया नहीं काटे आवा हन हम। नहीं तो हम ना जाबे। हमार पैंट उठाओ। हम जाई तहन। हाँ, जाओ तू पहिर ल्यो। तू यहीं आपन गेछे रहो, हियाँ हम हरवाही नहीं करे आवा हन हम। किंचब धनिया काट ला तू, तू अपने आप का ऊ समझा लागे कि हरवाही करत हन हम। हमार बाबू तुसे हरवाही करावत हैं। और रतिया में 20 बोझ जौन सरसैया धरे रहे, पिटाइन नहीं ओका? अरे तो रहे तो हाथ तो बटवे इनका परे का। नहीं तो हाथ है ना बटउबे हम। अब दमाद होत है तो कराइन का परे। हाँ, हरवाही करे के परे ससुरारी माई। हाँ, जब रहबो मौके से तो करे के परे, और जब ना रहा होता तो कहाँ करे के पड़ता? लेकिन तू तो ससुरारी में जनमाछा ना आए हो। जनमाछा हम नहीं ना आए हन, तोहरे जाति ना आए हन, ना तो हम 1 मिनट हियाँ ना रहित हम। हाँ, पहिले जाओ। हाँ, जा तो हइये। हाँ, जाते हो ना। पैसा डलाए दे हमरे मोबाइल में। नहीं तो हम मोबाइल में पैसा ना डलउबे। नहीं, हमार रिचार्ज खतम बा, डलाए दे। और 100-50 हम और दे दिया, खर्चा बर्चा। अपने बाबू से मांग लिहू खर्चा बर्चा। तो बाबू हमार कहाँ कमाता है? अरे हने लियो बड़ी हुआ, हाँ? दिए के ना मन कहा करे तो बावन कोने मुँह ना ऐंठा करो। अरे, इतना तोहरे बाप के नहीं, कंजूस नहीं बाटेन हम। हाँ, तो लाओ, दे दियो, 500 का नोट दे दियो, जाओ। यहाँ पैसा रहा है। ये होय? मतलब तोहार हथुलुक्की होए वाली हियाँ पड़ गए हैं, आय? तू हमें देखे हम तो पैसा चोराएन है? तुहरा ही गुण आटे पैसा चोराओ, फट से पैसा दियो, हम जाई। हमरे ऊपर इल्जाम ना लगाया का, जान लिया तू, झूठे मूठ के काहे लगावत है चोरी, हम पैसा चोराए हैं? तब का होइगा पैसवा, हम पैसवा है हम? आज एक हफ्ता जनमाछा ना आए है, तू पैसा लेके आयो, कहाँ कमाता हो? ठेकेदार हुआँ से भेजे रहा है, कल आए वहीं जनसेवा केंद्र से निकाले नहीं, धरे रहे न, एकदम हरी हरी पत्ती रही, 100-100 के गड्डी। जब देख ना मर रहा था तो बावन कला बतावत हो। तू पैसा नहीं पौती, पैसा नहीं पौती, तू पैसा नहीं पौती। तो हमें पैसा दिया थी? तू पैसा नहीं पौती। दिया थी हमका पैसा? कौनो इज्जत ही नहीं रह गया ससुर का एक हमार। घरे तो वही हाल बनाए रहत, हियों आग धाग जमाए हैं। ससुरारी में 10 दिन से जनमाछा ना आया हो तो कौन इज्जत रह जाए तोहार? पैसा लाओ तू दियो हमार, कबो धन ना करो तू। हम पैसा तोहार लेहे ना आए ना, का जान ले हा। तू ही पैसा लेहे हो। कब हमका देखे कि हम चोराए हैं? तू यही पैंट धरा रहा तो कहवा मूस बिलार खाई लिहिस पैसा हमार। हमें का पता, हम तो सोत रहेन हैं। तो सोवत रहेन। पैसा चोराई लिहिन हमार, 1 रुपया नहीं ना पेट्रोल भरा के हम चला जाई। अब ना जाब। जाओ चाहे बैठा रहो। बाबू चलो खाओ। बाबू चले खाए, ओ हमरे नहीं भूख लागी है। मार लड़िया ढकेल के आवा यहाँ तू। रात भर सरसों पिटाई ना भाई, मंजन तक ना के हैं यहाँ। पैसा नहीं पौते हो। क्या हमें पैसा दिया थी? कहीं हमरे घरा झगड़ा लड़ाई होती है का? अबहीं खान पियन नाय और झगड़ा लड़ाई चालू होइ गए। वही खाने के टाइम होत हुए, जाई देखी तो। एक तो भरी दुपहरिया में उबो कराओ, तो इतना काम वाम कइ के आओ, ओके बाद झगड़ा लड़ाई सुनो तो नींद ना लगता है। रह जा, रह जा भाई, बताई तो, रह जा। अरे मरबा तू हमें? अरे मार, अरे बेटा, अरे ससुरारी में हमारी हाल। मार, मार। पैसा हमार दे दियो, हम कुछ नहीं करबे। हम तो पैसा ले हैं। अरे तोहरे गुण आटे। किसे? अरे दैया रे। हाँ? अरे राम रे। मार डाला तू है। अरे दैया रे। छोड़ दे कहितन। का छोड़ दी? छोड़ दे कहितन। का छोड़ दी बताओ? अरे दादा, एक तो ससुरारी में हरवाह बन गए ना। अरे बिटिया, काहे मार के है? हैं? अरे बाबू, अरे दैया। बाबू, हाँ। ये पैसा कहूँ हेरवाइन और चोरी लगावत है, हम एक तो चुरा लिस, हम इनका पैसा काहे चुरा लेबे? ये जहाँ पहुड़ी रही ने, वहीं अपन पैंट उतारे रहे, इनके अलावा और के चुरा लिही पैसा? अरे ता हमार बिटिया चोराइ ले, तना तना हम धन देहे हन, और ओके बाद चोराइ ले। देखा तो हो, सोने के सब पहिने बाय और चोराइ ले। नाहीं, इनका बुलाए लाओ, झूठा चोरी लगावत ही। वाले बुढ़ऊ। बाबू दे दी एक ठो सिकड़ी, तो गटई में झूलती है। हमरे सबका ऊ समझा लुल्लू पुंजू इनका पैसा चोरा लिया भाई। वाले बुढ़ऊ, ई तो तोहार बिटिया हमका मारत ही, तो तू जरा सा नहीं सनकत हो। अब हम मारत होई, तब मार लाठी पहुड़ाए दिहे होते हो। तब भाई तो आए ना हम, तब हम जानी कि हमारे बिटिया को तू मारत रहे हो, जो हमार बिटिया तुम्हें मारत है। चलो ठीक कर, ठीक कर, मार, जो ये रहन रखे वहीं है कहूँ, और ओके बाद बतावत है जो है, कहूँ तुहन ले ले हो। काड़न बाबू काड़न, बल भाई काड़न। काड़न, बल भाई, बल भाई काड़न। अच्छा, सुन लियो, सुन लियो, अच्छा, सुन लियो, अब मारे ना, बता दी है। यही जगह टावला ठिया। अजोन ये मारत रहीन हमका। तू कोनो गलत काम करे होबा तो मारे छुए। हाँ, तो ये गलत काम नहीं कि इन पैसा चोरा ली हमार। कौन गलत काम? आय? पैसा तू देखो, कहूँ रखे हो वो। बाबू, ये हमें पहले देखी न पैसा चोरावत, पहले ही बताओ। हाँ, तो बताओ, देखे हो? हाँ? हम ये सब कुछ नहीं जानतन। तैयार हो, चलो घरे चले का। हम यहाँ हरवाही नहीं करे आवा हन। ना जाए, ना जाए। हम ना जाबे, जब तक माँ बाबू पठइहे, तब हम कहूँ ना जाबे। हाँ। रात भर सरसों पिटाइन हमसे, दिन में बताओ हमसे का होगा, तो धनिया कटा बताए। ले हमारा का छोड़ा दे तो लड़ो फिर। छोड़ा रे, फूंक देबे, मर जाए। नोचत आज भगवती काटे, मैं कम पाया का? एक बात सुनो, अबहीं तो जाए ना हमार बिटिया, अबहीं जा, भेजबे ना, अबहीं बिदाई उदाई ना होई। मन कहे तो रहो, और मन कहे जाओ, और हियाँ रहबो तो हरवाही करे के परे। हाँ, तो हम जाई तान घरे, हमें पैसा दे दियो, हमें गाड़ी में पेट्रोल भरावे का, हम चला जाबे हम। पैसा नहीं ना हमें लगे ना, हम तो पैसा चुराए हन। पैसा वैसा बाय ना, देखो कहूँ रखे होबो, अब कहूँ दारू वारू पी ले होबो तो। हाँ, दरुइये हम पीते हैं, यही करवाओ हरवाई, यही हमसे सरसों पिटवाओ, यही धनिया कटवाओ। अरे तो हम कहे थी एक महीना होई गवा है, और तू यही खाबो, आय? यही खाबो? टाल ना करे कोनो का, टाल वाल ना करे भाई। भर भर थरिया खाए, सोवे बस। चलो आओ बाबू, चलो खाओ। चलो। सुनो, हमरे ताई जौन गोझिया धरी है, चार ठो दे दियो, हमहू खाई ली। आहा। खौना तुहन लेके आया है? अखई अब सामान हमारे बाबू सब खरीद के लायन, और 8-10 दिन से खात है गोझिया, तब वो गोझिया बाढ़त ही है वही में। सुन लियो, खाए ले हो, और गोझिया ओझिया बांधा ना जे, जौन ही खाए खोए खाए लियो जौन, और जा अपने घरे। जा अपने घरे। जाए नहीं, जा। हाँ, तो हमहू न जाबे। काहे न जाबो? अब कहत रहो जाबे हम अपने घरे। का भवा अब? हाँ, जा नहीं तो यहाँ टाल करे के पड़े। तो पेट्रोलवा कथी भराई, पैसा बाटे? हम का जाने काहे चोराए तो लिहू है। अब चोरा ले है ना। तोहरे गुनाटे। तोहरे गुनाटे। ए, सुन लियो, मारे ना, बताए देहन हम। मारे ना। और ये जौन मारती है, ओका तोहे नहीं देखाता, तोरे आँखियों पर पानी पिए लिए है। अरे, तो हमारे चश्मा ना बनवा देबो तू। है, बेकार मारे हो, बताओ। तू पैसा ओकरे नाम लगावत हो, चोरी करे हो बने, और बतावत हो ओकरे नाम। बिटिया मारत ही है तो खीस काढ़त है, और हम मारत तो कहूँ बाबू लुकवा के धइले होइहैं। वही तो, कहूँ लुकवा के रखे होबो, और बतावत हो। चोरी हमें लगावत है, जौने बाबू अब दे दिए पैसवा। अच्छा जाओ, जाओ, खाए ले हो और निकल जाओ। आओ बाबू, तू जा दे। No, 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 no. ससुरारी में एकदम हरवाह बनाए लेन हमका। बताओ, वहाँ पैसो चोराए ले जाके। घरे जाके नाम नहीं लेती है। रात में सरसों पीटत, दिन के धनिया। हरवाह बन गए हम ससुरारी में।